भैया, हम इहे कहत रहे कि जवन उहे उसरा वाली जमीनिया बा, उहे चलते बेच देते। जानत है, 12 लाख रुपया मिलत बा। कहाँ बहुत निक्का जमीन बाटे, 12 लाख मिलत बा। अब बेच के भैया चलते दोनों जने कौनो फैक्ट्री खोल लेइत। जा सारे, तोहरे एक एक बुद्धि आए ब्या। 12 लाख में कौन फैक्ट्री खोलबे? एक एक 2-2 करोड़ में खुलते ना बा, 12 लाख में खोले चला हैं। बस उहे उतना जमीन देखात ब्या, उहे बेच ल्या। तो भैया का कही जाए, अगर ना कुछ कही जाए तो कहाँ से पैसा आए? देखत है महंगाई एह जुगत बढ़त चली जात ब्या, अब बिना कुछ करे तो गुजर बसर होई के ना बा। हम इहे कहत रहेन है कि चला दोनों जने आव चली, वहीं कमाए आई जाए। अरे उहे एक जने हमार दोस्त रहत है रईमून में, तो कहत रहे हैं कि राजू नहीं के 40,000 रुपया हर महीना पाइत है, तो अगर दोनों जने चली तो एक महीना का 80,000 रुपया होत है। दोनों जने 4 साल कमाई लेइत, 4 साल कमाई लेइत, आए के वहीं ठी दुकान कई लेइत चौरहवा पे अपने। जुअरिया ते अच्छे लगाया भैया, लेकिन कमवा कैसन बा, जाने है या तनिक्यो? का जनी सारे ऑफिस में बैठाए, का जनी झाड़ू पोछा लगवाए, कहूँ लैटरिन न साफ करवावे लागे, कहे चल सारे लैटरिन साफ कर, तब का करबे? अरे तो सारे केहू देखत बा बहरवा तो काव करत है या? जवन इतना आदमी ओए कमाए गा है, बहरवा काव कई के आवत है, हम तो देखत हई। ए नाम होत बा भैया बम्बई से आवत हई, भैया विदेश से आवत हैं, ए भैया सऊदिया गए रहेन है कि अरब गए रहेन है। ए देखत है काव करत हैं? यहाँ सारे देखत है सऊदिया जाए जाए छेड़ी बकरी चरावत हैं, कपड़ा धोवत हैं। बेटवा, तोहरे दोनों जने इहे बतिये करब्या। अए, उमर समय कुछ देखत है, गुठली के बियहवा करे के बा, कहे तनकी कहूँ निक घर देख के कई देत्या। हाँ रे माई, सबर रख, करे के बाटे तो। नाही भैया, जमाना बहुत खराब बा। देखत है, यहर वहर हम देखित, हमरे अखिया देखात है, लड़की लड़का यहाँ भागत हैं, वहीं भागत हैं, वहीं मिलत हैं। ए भैया, कहूँ गुठली भाग जाए, तब का होए? नाही माई, अच्छा संस्कार पाए बे, ऐसन वैसन संस्कार ना बा। बिरिया की बिरत है बरजे हो ननदा, झुलनी बगिया मत जाओ। वही रे बगियावा में मलिया बेटउआ, वही रे बगियावा में मलिया बेटउआ, जे लइहें तुहें बेलमाय। बेरिया की बिरत है बरजे हो ननदा, बेरिया की बिरत है बरजे हो ननदा, झुलनी बगिया मत जाओ। वही रे बगियावा में, वही रे बगियावा में महारा बेटउआ, वही रे बगियावा में महारा बेटउआ, जे लइहें तुहें बेलमाय। हे मोटकी दुल्हनिया, मोटकी दुल्हनिया, तनी बनवारी का इनका समझौते वही गुठली के बियहवा कहे कराई द्या। देखत है कहूँ चली जाए तो इज्जत के कर जाए। अहे अम्मा, कहूँ न जइहें अइहें, तुहूँ का जानी का सनपाती हौ। जा, हमार कहबे जोर बा, तोहे लोग के जौन मर्जी। अरे अम्मा, झिनकू क बाऊ यहीं रहन बहिन, दोनों जने बतियात रहा, कहाँ निकल गए? अरे भौजी, उनके पेट बहुत तेज पिरात बा, भाग के गएन। चली थे दुलहिन। कहो बड़की भौजी, इहे खाली पूड़ी छान के धई देहे हयू, इहे सिर्फ पूड़िये हम खाबे? हे का भा बहिनी, बनाए त हई, छोला बनाए हई, काहे ना लिहो है? पूरा किचन देखिए, खाली इहे पूड़ी मिलत बा, कहूँ तो छोला ओला नाय बन के धरा बा। अरे बहिनी, ए बहिन, हम बनाए के धई के आवत हई, कहाँ गा छोलवा, के लइके गा? कहो दुलहिन, हमार बिटिया कहे रहे कि छोला और पूड़ी बनाई दहु, केस तो सिर्फ पुड़िया बनाए हो। अरे अम्मा, छोलवा और पुड़िया कुल बनाए के धई के आए है। हाँ, हाँ, मजा आइ गे, इतना मस्त छोला पूड़ी बना बा कि मजा आइ गे खाए में। अहे भौजी, हे ये देख ले, भैया छोलवा लइके आए हैं। कहो, ई बतावा, तुम्हें ना जनात रहा छोलवा और केहू ताई बना बा? हम बहिनी ताई बनाए के धई के आए हैं। और गया, पूरा पूरा छोला बटोर लिहा, पूरी खाली दो ठो लिहा, और छोला जितना रहा कुल धई लिहा अपने में। का बहिनिन हई अकेले खाई क्या? हमरे पेट नाई बाटे? जा बहिनी के ताई दूसर बनाए दे, बड़ी मुहाती हो। अहे भैया, हमें ना खाए खियावे के बा, हम बनाई लेबै। ले इहो पुड़िया खाई ले, अब्बे जात ही हम खुदे छोला पूड़ी बनाई लेब। दई दे बहिनी, दई दे, नन्नी बहुर काटन के पेट भरे, चल हमहू तोहू बनाई लेई। उतना उतना छोला दहिजरा क पूत लइके बैठा हैं, उनके ना बाटे कि हमार बिटियो खाए। तोहरे बिटियो के खाली पेट बा, हमरे पेट नाई बाटे? चल बहिनी, बोल बोलाओ ना, चल हमहू तोहू बनाई ले दे, ओहो खाई ले। ला, उहो खाई लिहा, हमें नाई चाहित है छोला पूड़ी, हम खुदे जात है, अब्बे देखा खीर पूड़ी छोला कुल बनाइत है। आय, आय, तब तो खिरिया बने त खिरियो पियबे अब्बे। जा भैया, तू और माई के जरावे पे लाग हया। जराई दे सारे, जराई दे, जितना जराई उतने जरावे के चाही। चल माई, चल बनाई ले, इनके भरोसे न रहै के होए। देख्या, तहार आदत इतनी खराब बाटे, ई नाई सोच्या है कि आधा ही ले, आधा छोड़ दे और केहू के ताई। हे मोटका, अब्बे ज्यादा लगबो त हम फेंक फाक देब पूरा, न खाब न केहू खाए। अब फेंका चाहे निमहरे कोलिया में जा। ए पाई गया गया, छोला पूड़ी ले लिहा, अब तो मुँह बन गया एकदम नून चबाइना ऐस। मोटका कहत हई हमसे लागियो ना। हे भौजी, तू हट जा, अपन काम करा, खाए दे इनका।